हमरे नरदहवा क मेहररुआ। और गाव, और गाव, बहुत नीक लाग, भले त हमरे ऊपर गिर परे तौ का। बुढ़िया का हमार गनवा बहुत नीक लाग। गनवा में तोहरे ऊपर गिरे ना, सही सही थोरौ ना। उहै तो हमार अम्मा मुराही करती बा हो कोइला तुहसे। और गाव, और गाव, सही बहुत नीक लाग। गावा करो तो चुप ना हुआ कर नरदहवा दुल्हनिया। भाई देखो हमरे मर्दे का नरदहवा ना कहा करो क्यों जनी। हो देखो हमार भतीजा लागा हमसे छोट हुआ 8-10 साल का तो हम ना ओका कही। हे हाँ, अच्छा कहो, कहो। अच्छा एक टोक और गाय दो तनिक भर, मना सही गनवे मा लाग है। का करे ठेहुनी हुमासियो जब बीचे मा बतुआए कर रहा। तब और का, गाव तो गाव पूरा। पूरा नाई गइबा, लेकिन तोहलो जब मना है तो गाय दीत है। हे अंगनिया में, हे अंगनिया में गोबर लिपाए रखूंगी अंगनिया में। उस अंगनिया में बड़की माई कै आना, उस अंगनिया में बड़की माई कै आना। फिसला पैर गिरे धम धम नीचे, बड़की माई ऊपर हम रोवै, बड़की माई हँसी हम अंगनिया में। हे अंगनिया में गोबर लिपाए रखूंगी अंगनिया में। अरे दादा ये, आज लागत है पेट फिर पिराई हँसत हँसत। अब की हमरे ऊपर गिरिस। एक टुक, एक टुक, एक टुक और ये एक टुक। हाँ तो हम तो, उ तो गवही वाली रहन बिना कहे एक टुक और। अब उन्हीं लोग के ऊपर गावे क है एक टुक और। जे जीव जारे ही बस के यहीं। किए तहार जीव जारे है बस के यहीं हो कोइला? चली था गावे, अब गनवा मा कुल क्लियर होइ जाई कि के जीव जारे है यहाँ रह रहे। हे अंगनिया में, हे अंगनिया में गोबर लिपाए रखूंगी अंगनिया में। उस अंगनिया में कुल ननदियन कै आना, उस अंगनिया में कुल ननदियन कै आना। फिसला पैर गिरे धम धम नीचे, ननद ऊपर हम रोवै, ननद हँसी हम अंगनिया में। हे अंगनिया में गोबर लिपाए रखूंगी अंगनिया में। अरे दादा रे, बहुत नीक लाग। हाँ तो मजेदार गाना लइके आवेली कोइली जब आवेली। काहे मझिलकी काकी, तोहरे लोग तो मजेदार गाना लइके आवेली, कोनो हमें ई भर। और रे, और कोनो दूसर एक ठो और। हे बूढ़ा, खाली हमें तोहरे मुँह ना देखे क है, हमें अपने 1 लाख 2 लाख वीडियो देखे वालन का मुँह देखे क है। इतना ना गाय देब कि कचाई जा। थोरे थोरे रोज गाय कि जने रोज आवे हमार गाना सुने चैनल पर। बुझाराव जान परत है, इतना बढ़िया गावत हिउ। हो देखो बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, बुढ़िया फुसला फुसला सुनी ले तो बाद में कहती बुझाराव, इतना नीक गावती हो, बेग मारत ही। कानी का सोच के हँसी लागत है कि कानी का सोच के खाली वीडियो देखे वालन का मोहाइली कोइली, बाकी सबका नेवते रहती। काहे ना मोहाई अपने वीडियो देखे वालन का? सब कोइली देवी, कोइली देवी, कब्बो के उल्टा सीधा मन आए कहता। कौनो हमरे कुकुर काटे है? इतना मोहात है सब जने तो हम नाहीं मोहाब का? हमार बस चले तो उनके लोग के यहाँ जाई तो रही दुइ दुइ रोज। रही दुइ दुइ रोज। एक दाई कहन कि एक ठो और गाय दे, तो बड़ा भौकाल बनावे लागियो। जौने रंग का हाथ वही रंग का मुँह। तौने पे जइहे वीडियो देखे वालन के घरे, जुड़ाए जाई तुहा सब देख के। ओ देख ले बड़की माई, ये हल्के मा लिया थी, 6 लाख 7 लाख एक वीडियो मा हम लोग देख चुके। और जेकरे घरे चली जावे तो केउ नाहीं दूरी है कि भाग कोइली भाग, भाग, भाग। जैसे कहिए केहू कि भाग यहाँ से, तैसे तो गाय देब कि हे राजा जी हो एगो खून कई दो, अपने ही हाथे हमारे खून कई दा। कि एहो राजा जी हो एगो खून कई दो, अपने ही हाथे हमार खून कई दा। हाय रे दादा। अरे खांसी आ जाता दादा। हंसत हंसत रे पप्पई, का कही है समझ तो सही कुल बक्का लाग जाए का। अरे जिज्जी दादा, ई काव ना। हाँ, मने बताओ, इतना नसाए जाई है यार। अरे जिज्जी गजब ही। हाँ, बताओ, मने ये सब कहे दिल जीती हैं। काहे जो तू सभे कहे लगिया भाग, भाग, भाग यहाँ से कोइली, तब ऐसन दिला जीतब, वैसे थोड़ो ना। अच्छा सुन रे कोइली, तै गाँव चाहे चूल्ही भखरे मा जा, जौन तोरे आगे थरिया मा और डब्बा मा भरुआ मरचा धरा है, ओका लइ जाए अब भीतर धइ दिहे, सभे एक एक टुक्का खाना खात का मंगिहे तो दिहे। और सुन, तौके जौन हमरे पिछवा धरा है, मोटका के बगलिया, उ हमरे बिटियन के संती हो भरवान है। तोहरे लोग से भरवाइ लिहन हमने, उतना बिटिया में जब जाए लगिहैं अपने अपने ससुरे, तो थोड़े थोड़े डब्बा मा कुल इनका दइ देबा। ओ देख रे बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, बतिया सही होइगा जौन तोहरे लोग कहत रही नला लगा। केतने मेहनत से भरुआ मरचा भरा जात है, भरवावती है, बाद मा बिटियन का दइ दिहे नैहरे। आहि रे भैया लोग, बहिनी लोग सुनत हौ? अरे दादा, हमहू ललकी दखिनहिया नला परिया से, नला परिया से चोरी कइ दिए रहन कि मरी मरी चार रोज से भरुआ मरचा बूढ़ा भरवावत ही, और जब इनका बिटिया नैहरे जाए लगिहैं, बस उठा उठा डब्बा दइ दिहैं। हो देखो, मुँहा पर कहि दीस नंदिया ससुइया के बउरहिया का, का करी। अच्छा, तो मोटका ओटका तोहरे लोग सभे आपस में सलाह करे रहे हुआ कि भरुआ मरचा भरा भरा धरत है, बिटियन का दे दिहे जब बिटिया नैहरे जाए लगी हैं। अरे वाह! अरे कोइली, मने बतिये से त मराए डरबे सबसे रे हमरे लोग का। कब तोसे ई कुल कहा गा है? हम्मा लागत है तोरे सुनन फरक होई गए। हमरे लोग ई कहत रहन तोसे कि भरुआ मरचा हौसिल्ला से भरी भरी और जब धरा जात है और बूढ़ा नंदियन का दियती हैं ले जाए करती तो जियरा गदगद होई जात है कि चलो कम से कम इतना लायक भौजाई तो है कि मिल मिल सभे भर दी थे तो नंदी लोग के यहाँ चला जात है। बड़की माई हमारे कान नाई धोखा दी। ये दखिनैया, दखिनैया ललकी दूरे बैठी बा। तै कह दे, तै कह दे, तहूँ कह दे कि हाँ, बतिया यह है जौन बड़की जिज्जी कहा थी। कह दे नहीं मराए डारी, बाद में जौन बवाल ठनी कि चार रोज खनवे नहीं मिली खाए का। हाँ जिज्जी, चलो, चलो, कही था, चलो अपनी जगह पे। हाँ तो कहो हाली। जानती हो बूढ़ा, ई कुल बात नाई है कोइली सुनी सुनाई। ई लगाए रही काने में ईयरफोन और सुनत रहल भोजपुरी गाना, एकर दिमगवा रहा दूसरे ओर। ई कुल दादा नाई केहू कहा है, जौन मेर कोइली सुन ली सब उल्टा सीधा। अरे ललकी, ई बता, तै समन में अगवे बैठी है हमरे, बात ऐसे कुल भय रहा रे? कहो भौजी लोग, जब तो हमरे लोग का महतारी भरुआ मरचा भरा भरा तोहरे लोग से दई नहीं दियती है, तो मर मसाला, तेल, नून, भरुआ मरचा के दाम कुल महतारी देती तो तोहरे लोग के काहे खलाए? तब और का दीदी, सही तो कहा थे। ई बता कि मने अम्मा के पैसवा लागत है कि इनके लोग का? और का, सही कहा थे तनरे। मने अभी हम जियत है दादा, और हमरे जीते हमरे बिटियन का भरुआ मरचा अचार खटाई निहार जात है। मरे के बाद तो इन्हन तरसाली हमरे बिटियन के यहाँ का कुछ दिया मने करी है। कस बूढ़ा, आज तू साध का हमरे ही वर मुँह कई के और लड़ाई करती लागत है, फाड़ बांधे रही हो। अरे तै बउरहिया, फुहरिया, मने ई बता तोसे लड़े करती हम फाड़ बांधे रहन, हम तो तोर नीक से गाना बजाना सुनत रहन, खुश रहन। हाँ, हाँ, बूढ़ा, और मने मन गाँठे रहियो कि लइजा कोइली जौन थरियावा मा है, और जौन छोटके डब्बावा मा, जौन सबसे थोड़ा है, और सबसे छोटे डब्बा मा है, ओका कहती है लइजा घर भर खइहैं, और जौन ढेर ढेर धरा है बड़के बड़के डब्बावा मा भर के, ओका कहती अपने बिटियन का दिया। अरे तोर तो कुछ पता नहीं चलत है कि त हमरे ओर से बोलत है कि वन्हन के ओर से। एक दाईं तो तै भेद बताए, भेदवा जब तै बताए तो हम सोची था हमरे ओर से बोलत है, अब तै वन्हन के ओर होई गए। बूढ़ा हो, बहुत होशियारी तनी कम देखाओ हमसे तो तू। किया नाई कही, एठू जो कौआ बोलाला तो कौआ से पूछो, तो बौरहवा कौआ बताई दी कि हाँ, जौन पिछवा धरा है, उ कुल ढेर है। कहे दियो हो अम्मा, हमरे लोग दादा कुछ नाई कहे ना, तू उठाए के कुल दे दो अपने बिटियन का। तब और का दादा, नंदी नौधार हुआँ खाए ले हैं तो हमरे लोग का पुण्य मिली। उहे तो हम कही था, हर साल भरा जाता, हर साल दे जाता नंदिन का, कोनो नवाई है सो। हे बड़की माई, अपने कहि के अपने बात बदलत हियो सब है। कहे नाई रहू नला पे, नाई होशिया है। भले ईयरफोनवा कनवा में लगा रहन, लेकिन तोहरे लोग का बतिया मन से, दिल से, दिमाग से सुनत रहन। आ दादा, एका बउरहिया के बतावे कि का करे, कह दे ई कुल तै। अरे तो सुन कोइली सुन, वह घरिया जौने घरिया कहा गए रहा, वह घरिया तोर दिमगवा यहर वहर रहा, तोरे मुँह से लागत रहा, तै ध्यान से सुने नाई है। अम्मा रे, चल त उठा भरुआ मरचा और ले चल, दुई डब्बा भरा है और जौन प्लेटवा में है, उहो दोनों अलगे अलगे डब्बा में भर दे, चारों डब्बा हो जा, चारों मिलिन के। और बात कुछ ऐसा है कि सही है, समझे कोशिश कर अम्मा, दिमाग लगा। हाँ, हाँ, बच्चा, हम बतिया समझित है, वैसे नाई कुल मुड़वा का बरवा हमरे पाकी गा है, 60 साल, 70 साल हमार उम्र होई गा है, अब बात का पलटवासी होत है, पलट जात है बात। गजब दादा, कोइली कबो कबो हैया खखान डराए देली हमरे लोग के ऊपर। ना समझे ना बूझे, बउरहिया फुहरिया नरक कई देली। अरे दूर, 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 दूर। देखा थे रे दखिनहिया, नाई भागत है कुकुरा। कान काहे कुकुर उकुर बगले खड़ा रहत है तो हम नाई खावा पाई तो ककौरिया दूर दूर आता। आ जीजी का दूर दूर आई, बड़ा ढीठ देखात है। और ई का करे तू भात लइके चली आयु है? पानी मांगे रहन एक लोटा भात नाई दादा, जौन जरूरी रहा तौन लइके नाई आए, अब खाए लागत तो सुसनी चढ़ जाई, पानी लागत रहा तो का। हे जीजी, हम सुने नहीं कि कहू और भात लइया तो कहन ला दई दी। अच्छा, बस लइ आए थे पनिया। यक्को चीज में हरदी मसाला नाई देखात है, न जनी कौन मेर नन दोनों बनावे ली खाना रे। सही कहू जीजी, कोइली बनाई तो वहू का हरदी मसाला नाई देखाई, और बड़कुआ का मेहरारू बनाई तो वहू का हरदी मसाला नाई देखात। हे जीजी सुनो, अपने वीडियो देखे वालन का टाइम बताई दियो। अब दोपहरे मास्टर सर जी कहिन वीडियो नाई डारी जाई। फटाक से 1 मिनट में बताई दियो जीजी। हाँ रे, त होसवाई दे, हम होस कहे रे बताई दियो। हमार भैया लोग, बहिनी लोग, जे जे वीडियो देखत होया, आप सब अब जानी जावा जाए कि दोपहर में वीडियो कहियो नाई परी, ना आरके पर, ना एसडी पर। शाम का, संझा के 3:30 बजे से लइके 4 बजे के बीचे में एक वीडियो संझा वाला डारी जाई, और रतिया में तो एसडी पर परबे करी, जोने टाइम ये परत है। खूब मौज है, अब बनाए खाए के दोपहरिया में सूतो, आराम करो। ई नाई डर रही कि दादा वीडियो आए होई, वीडियो आए होई, कैसे देखी। अब आप लोग सूतो बैठो, लड़कन का स्कूल भेज के संझक वीडियो देखा करो। इतना दिमाग लगाए जात है। हाँ तो जीजी सही बात है, अब जान गए तो सबै निश्चिंत रहा करिहैं, जनिहैं कि अब मौज से 3:30 बजे से लेकर 4 बजे के बीच में एक वीडियो आई आरके एसडी पर, तो के फिर रतिया में एसडी पर आई, संझवे देखा का करे खाए। अब दिन में सब जने फ्री। हाँ जीजी, हेलो खा, हम जाए पनिया लई आई। हाँ, हाँ, जा जल्दी आए।